जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। देखी कंगनवा जेठान जरी जइली, सासू ननदिया के मुहवा फुलैली, मुहवा फुलैली हो मुहवा फुलैली। हाँ, सबही के बदलल बा मनवा हो सखी खनके अंगनवा। सबही के बदलल बा मनवा हो सखी खनके कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। चलो, बड़ा टेम होई गई, जल्दी से ला खाना बनाई लेई। देखी भला हमार बिटिया के बाप अउते होई। हाँ, सुबेरन सुबेरे चला गवा रहा पानी लगावे। फोन करके एक बार देख लेई। घंटीवा त जात है, हमका लगत पानी वानी लगावे में ज्यादा व्यस्त है, उठावत नहीं ना। हेलो। हाँ बिटिया के बाप, अरे पानी लाग गवा कि नहीं खेते में? लाग गवा हुआ तो चले आओ, रोटी बनावे जाई तो खाई लियो गरम गरम, फिर चले जाए जाई, कहू कत्ता काहे के चले आओ नहीं तो फिर। अच्छा ठीक है, जल्दी तुम रोटी बना, बस आधे घंटा का बात रहि गई है, यही लग गए हम लगाए वगाए के पानी, एक कंठा अउबे टिब्बुल उब्बुल बंद करके। हाँ, अब उनके राम भरन का टिब्बुल हुआ है, अब ऐसे खुला छोड़ के हम टिब्बुल नहीं आ सकी थे ना, वहाँ ताला वाला लाग है। जल्दी तुम बनाओ, जल्दी फिर बंद करके, ताला वाला बंद करके, चाबी उनका दे के राम भरन का, हम आई थे फिर। अच्छा फिर ठीक है, हम बनाई था गरम गरम, आए फिर खाए ली हवाए। तब भी सब्जी उब्जी काटी, बिटिया का यहाँ कलुआ का दे दी ना खिलावे गवा हवाए, नहीं तो फिर वहाँ आ जाई तो परेशान करी, रोवा करी। अच्छा ठीक है, काम धंधा कर लिया, फिर रखो फोन। माँ बहारे बहारे वतनी दिया से कमर टेढ़ी होई गए। काहे कल्लू बेटवा, काहे का मुंह बनाया? बिटिया खिलाए लाए थोड़ी देर, औ खिलाए ला बाबू, तुमका पार्ले जी बिस्कुट दुकानी से देवाई दिया बाय, रोटी दाना बनाए लई। अब हम ना खिलाउबे अम्मा, है नहीं तब। बिटिया जब ना सुसु कर ली थी हमारे ऊपर, अब हमका कपड़ा बदले पड़ी, हमारी अम्मा हमका मारी। अरे मोरी मैया, बिटिया ऊपर है सुसु कर ली थी। ला अच्छा भैया, ला, देखी पैजामे का बदल दे जा तुम हो भैया, कपड़ा पड़ा बदल लिया जा, नहीं तो हमारी अम्मा मारी तुमका। अब आए थोड़ी देर बाद तुमका फिर हम पैसा दे दिया, अब 5 रुपया ले लिया जाए अपन, जौन है बिटिया खिलाए होती दिया से पार्ले वाले बिस्कुट लेके नहीं टाफी खाई लिया जाए। हमार बिटिया दद्दा के ऊपर सुसु कर ली, भैया के ऊपर सुसु कर ली है, कल्लू भैया के ऊपर सुसु करा जात है, हैं? हाँ, कल्लू भैया के ऊपर जानबूझ के कर ली है, अब ना खिलाउबे अम्मा हम इनका। हाँ, बड़की अम्मा जान गई, हम ना खिलाउबे, अब जाई हम नहाई जाए, कपड़ा बदली जाए, बहिन हमार अम्मा हमका टुरबा करी। अरे ना मारी रे कलुआ, अम्मा बताई दिस, बड़की अम्मा कही से रहे। अरे बड़की अम्मा तुम नहीं जानतू, जो तुमका बताई दिया बे ना कि बड़की अम्मा जौने बिटिया का दीस रहा खिलावे का, तो बरबराई। तुमका ना कहबे तो समझो ना बरबराई, तुमका तो देखेन जरत हमारी अम्मा। आई रे मोरी मैया रे मैया, मतलब हमार देवरानी हमका देखे जरत हो। अरे काहे कलुआ, हैं? तोरी अम्मा कतना हेला फकारी काम धंधा कराए आई थे, जौन चीज बत्त मांगे आवत घर में वहाँ निखारी के चाहे अतरिम धरी रहे दई थे, काहे का देखे जरत भैया? अरे बाप रे बाप, ई गलती से हमारे मुंह से का निखर गवा। अब कहूँ असना हुए बड़की अम्मा, अरे हमार अम्मा लड़े लागे, काहे के देवरान जेठानी आई, इनका भरोसा नहीं। अब हियां से धीरे से हम खसक लई, नहीं माँ बड़की अम्मा और सवाल मा जवाब करी अबहिन। ओरे कलुआ, कहाँ जा? रुक, रुक, पहिले हमका बताई दे, काहे देखे जरा तोरी अम्मा खिन। अरे बड़की अम्मा, देखा सुसु करे बिटिया हमरे ऊपर, हम जाई जा कपड़ा चेंज करे। चाहे जितना देवरानी के प्रति मूड़ काट के रखे दिया हम, लेकिन ससुरी देवरानी जेठानी केहू कहू का नहीं होती है। आज जाने न बतावा भला, सामान सट्टा मांगे, बड़कई जिज्जी यह दई दिया, बड़कई जिज्जी वह दई दिया, बड़कई जिज्जी आ तो फरा बनावे जाई तो बनवाई लियो, आ तो बरा बनवाई लियो, आ तो पूड़ी बनवाई लियो, कचौड़ी बनवाई लियो, आ धान कटाई लियो, आ ऊपरे ऊपर काम करावे, भीतर से देखे जरे। वहीं कहावत ही, मनमा राम बगल मा छुरी। चला बेटी, अच्छा खाना बनाई, नहीं तोर बाप अउते होई। हमारी बिटिया कतनी सुंदर लागत खटिया बैठ के। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। हम बेटी बेटों में अंतर करें क्यों, इन छोटी सोचों को मन में भरें इन छोटी सोचों को मन में भरे क्यों, फूल बरसाओ पिया हमारे अंगना, फूल बरसे, बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना, फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना, फूल बरसे। बैठी रहा बिटिया, रोटी पोए लई, तब फिर जौन है तुम्हरे तेल वेल लगाई देई, तब दी तुम्हरा बप्पा आई जइहैं खेते से। अरे राम हो राम। अरे मोरी मैया, का होइगा हमरे बिटिया का बाप का? सलोनिया के पापा, ए सलोनिया के बप्पा, सलोनिया के पापा, ए सलोनिया के बप्पा, सलोनिया का बाप, का होइगा अचानक आई? अरे राम रे राम, डॉक्टर के लगे फोन करे के परी जाना। हेलो, हेलो, डॉक्टर साहेब, हाँ, हाँ, बनवारी खिया चले आ, बहुत इमरजेंसी आई गई। का जानी कसा का होइगा हमरे मनसेधू का। सलोनी पापा, ए सलोनी का बापा, उठाओ ना, का होइगा अचानक है? क्या हो गया है इनको, बनवारी जी को? का जानी डॉक्टर साहेब का होइगा अचानक है, अबे खेते से पानी लगाए के आए हैं सबेरवे से। आ खा के बुलाए रहे, हम कहें चले आओ, गरम गरम रोटी बनाए ले, सब्जी खाए लियो आए। तो वहाँ आए, आए के अचानक है गिर गए चक्कर खाए के। अच्छा, अच्छा, सुबह से कुछ नाश्ता वास्ता किया, खाया पिया कि नहीं? नहीं डॉक्टर साहब, खाइन पीन तो कुछ नहीं। सबेरा में उठ के 5 बजे अंधेरा में चले गए टिब्बुल चलावे, आज खेत सींचे का रहा हवे, तो वहाँ चला के अबहिन आए, अब खाए जात रहे खाना। अच्छा, अच्छा, चलो मैं चेक करके बताता हूँ। देखो डॉक्टर साहब, का होइगा हमरे मनसेधू के। हमरे मनसेधू हमार पूरा घर दुआर संभारे है। का होई? अरे परेशान ना हो, घबराओ ना, ये सब मामूली सी बातें हैं। देखो, इनको ना कमजोरी है, खाने पीने पे इनको ना बहुत ध्यान देना पड़ेगा आपको। इनको ना बहुत ज्यादा, ज्यादा से ज्यादा दूध खिलाओ, दही खिलाओ, घी खिलाओ, ये सब चीजों से इनके जो है शरीर में पूर्ति करवाओ। इनको बहुत ज्यादा कमी है, कैल्शियम की भी कमी है, आयरन की भी कमी है, कमजोरी है इनके शरीर में, खून की भी कमी है, इसलिए चक्कर आया है इनको। ठीक है? अच्छा डॉक्टर साहेब, दूध उध? डॉक्टर साहेब, जतनी दू ठैया भैंसी पाले रहन, दूनो छुटाए गई, फिर बेच डारा मजबूरी में। यहाँ घर में डॉक्टर साहेब जौन है कि छपरा उपरा छाए रहन, चुआत रहा, तो वह छती वती डराए ली ना भैंसिया बेची के, घर में दूध माठा कहूँ जुगाड़े नहीं बैठत। फिर व्यवस्था करबे, हमरे नैहरिया मइहाँ लागत है दूध माठा, फिर जाबे तो ले आई की तो। हाँ, हाँ, कोई बात नहीं, कहीं से भी लाओ, अरेंज करो और अपना थोड़ा सा घी ले आना, इनको पूरे महीने दो, दूध की व्यवस्था करो, दही की, तो थोड़ा शरीर में इनके लगे। और अंडा वगैरह, मांस वगैरह, अगर आप लोग नॉन वेज वगैरह खाते हो तो उसको खिलाओ। नहीं डॉक्टर साहब, इसे बहुत दूर रहित हम, पंचे भगता मनई। डॉक्टर साहब, हम ई सब नहीं खाइत है, बहुत भगता मनई हन, सब कंठी बंधा वाले हन, राम राम सुने हन। अच्छा, अच्छा, तो कोई बात नहीं। दूध, दही, घी, फल, फ्रूट, इनको सब ज्यादा से ज्यादा इनको घी खिलाओ। ये सब चीजों से इनका शरीर में काफी चीजों की कमी है और कमजोरी है, इसलिए चक्कर आया है। और सुबह सुबह ऐसे खेत में मत जाने दिया करो, कुछ ना कुछ खिला पिला के भेजा करो। और हेल्दी, जैसे कि चना हो गया, शाम को भिगो दो, मूंगफली के दाना हो गया, दही एक कटोरी दे दो, चम्मच से खा ले, हल्का सा नमक डाल के, ये सब चीजें बहुत फायदा करेंगी। मट्ठा है, मट्ठा दो, घी दो, ठीक है ना? अच्छा, मैं चलता हूँ बस, और इनको कोई कमी नहीं है, बस यही कमजोरी, इसलिए चक्कर आया है। अच्छा, अच्छा, डॉक्टर साहब, कतनी देर में होश आइ जाई? बस इनको कुछ पानी के दो बूंद छींटे मारोगे, अभी होश आ जाएगा इनके। सलोनी के मम्मी, का होइगा हमरे? चलो, इनके तो होश आ गया, अब मेरा कोई काम नहीं है। अब आप लोग अब आराम से जितना कहा है उतना ध्यान दो, मैं चलता हूँ। हाँ, हाँ, सलोनी के पापा, होश आइ गवा? अरे का होइगा यार, हम नीचे कैसे गिरे परे हैं ना? आ, पहले आओ, आओ, खटिया पे यहाँ ऐसी पहुड़ाओ, आओ। बिटिया के नीचे उतार लई तो तुमका ही खटिया पे पहुड़ाई, तो फिर बताई थे। अरे का होइगा यार, सलोनी के मम्मी कुछ बताई है? का बताई सलोनी के बाप, तुम्हरे ना कमजोरी है। डॉक्टर कहिन कि बुलाएन डॉक्टर का, तुम चक्कर उखाए के गिर गए और हैं। डॉक्टर कहिन कि इनके कैल्शियम के कमी, इनके आयरन के कमी है, और न जाने का का बताइनी है कि खून का कमी है, चक्कर आवत, इनके कमजोरी है, तो इनका दूध, दही, माठा, घिउ खियाओ, फल फ्रूट, चना, ई सब खिलाओ तो शरीर का पूर्ति होए। अब का बताई सलोनी के पापा, अब भैंसिवा दूनो रही, दूनो बेच डारी गई, छती वती डराई लीन गवा। अब पैसा कौड़ी रहे नहीं ना, हमरे दवाई पानी में लाग गवा भैंसिवा बेच के सब। अब दूध माठा कहाँ से आवे? अरे सलोनी के मम्मी, का करिहो, कौनो बात नहीं, धीरे धीरे अपन ठीक होइ जाबे। अरे कौनो बात काहे नहीं, तुमका ई हालत में देख के हमका नीक थोड़े लागत है। अबे थोड़ा संझतई थोड़ा ठिकाई जाओ तो हम चली जाई नैहरिए, चली जाई बिटिया का लइके, तुम हियाँ रेस्ट करो, आराम करो। और जौन है तुमका ओढ़ाए ओढ़ा दिया भाई, खवाए पियाए के आराम करो, हम जाई जौन है कि डोलची लइ लई और अम्मा से कहि दई अपनी दूध दइ दिया, हुआँ दुइ दुइ तीन तीन भैंसी लगती हैं सब। अब भाई दूध दइ दिया, पौवा छटाक आधा किलो घी मांग लिया भाई। आ माठा वाठा बना होई, रोजे तो माठा बनत है, अपन लइ लिया। तो कुछ नहीं तो 8-10 दिन का तो जुगाड़ होइन जाई, फिर धीरे धीरे देखा जाई। अब पैसा कौड़ी नहीं कि गाँवे मइहाँ कहूँ से लाई मांग के, बड़ी गरीबी भगवान दिहे ई साइती हमका। मुसीबत की बेरी भगवान साथ छोड़े हैं। अब आज तोहरे ऊपर ये विपत्ति परी, तबीयत खराब, तो रुपया एक हाथे में नहीं कि पौवा छटाक कहूँ से दूधे खरीदी लाई जाए। अरे काहे यार टेंशन लेतू सलोनी के मम्मी, कौनो बात नहीं ना, नहीं पैसा तो हम तो कहित कहूँ ना जाओ, नैहरे ना जाओ अपने, का करिहो, यह कहिहैं कि मांगे आई गई हैं, नीक नहीं लागत है, रहे दियो, धीरे धीरे ठीक होइ जाबे। अरे ऐसे का हुआ, मांगे का हुआ, नैहर हुआ का कौनो परार थोड़े है, महतारी अबे हमार भाई भौजाई है, कौनो कारज प्रयोजन हुआ तो आगे से आगे महीना भर पहिले से हमका बोलवाई लिया, सबको दाल दरावे, गेहूं धोवावे, पिसवावे, चाउर बनवाई, पिसवाई, खेत कटाई। जब इतना काम धंधा करी थे तो का हुआ, कौ मिनहा कर दिया है? हमार अम्मा हमका मोहाए, हमार भौजी मोहाए, भैया मोहाए, ऐसे नहीं सोचे के चाहत है। पर उठे मुसीबत में यहाँ नैहरे काम दिया था। सलोनी के पापा, तुम बस सब्जी रोटी जल्दी से तुमका खवाई दई, आ खवाए के जौन है बस हम जल्दी से मइके अपन पहुँची। अच्छा ठीक है, जस तुमका ठीक लागे। कुछ नहीं त अपन आधा किलो पौवा छटाक घिउ दइ दिया है, त अपन महीना खाने थोड़ा थोड़ा चम्मच 2 चम्मच दाली में यहाँ डार दियावा करब, रोटी में चुपर दियावा करब। आ अपन माठा वाठा दइ दिया है, 2-4 दिन माठा चल जाई, दूध ले अउबे, दोनों डोलची लइके चली जाबे। अच्छा ठीक है यार, जस तुमका ठीक लागे फिर। हैजा गड़ाऊ, जा तुमसे कही तुमका मोटका नाव के बिटिया खेलावे ना जावा करब, ना जावा करब, लेकिन तुम मानत नहीं ना। 5 रुपया के लालच दइ दिया है, पार्ले जी बिस्कुट कलुआ तोहे का खवाउबे। अब गए, अब मुताई के चले आए। अब बतावा कपड़ा सब गीले, हैं? को धोई, ई बतावा हमका। मार सोटन, मार सोटन लगा दिया। आई दिया तुमका आज के बाद वो मोटका के दुआरे देखाई पड़े त। वो हमारे जेठानी आई, उनका हम देखे न बरी थे। बहुत काम अड़ावा करती हमारे लड़िकन से। ना मारे अम्मा, ना जाबे, अब ना जाबे बड़की अम्मा की, अब ना जाबे बिटिया खेलावे। ना बता, आज के बाद जइहै, जइहै बता हमका, हैं? एक्को दिन तोहिका अब देख लीना आज के बाद, त जाने रहे तोर हाथ गोड़ तूर के हम सब रख दिया मैं, त कहूँ जाए लाग के ना रह जाए, जान लिहै, हाँ, जाने रहे। ठीक है अम्मा, ना मारे, अच्छा, अब हम ना जाबे बड़की अम्मा के घरे। हाँ, ठीक है, सुधरिन जाए, बताए दी ना तुमका। अपने घर मा हरहा चौवा है, ई नहीं कि जाए चरा लावे जाए, ई दुहारे मुहारे बैठे हम काम धंधा घसियारी के चली जाए, नहीं। सिवाय दूसरे काम करे के, सिवाय कऊ लालच दे दे भैया, तोहिका टाफी दियाबै, बिस्कुट दियाबै, बस ये दौड़ के निकल लई। अच्छा ठीक है अम्मा, अब मुंगरी बहाई दियो, मुंगरी बहाई दियो, अब हम ना जाबे बड़की अम्मा के घरे। ठीक है, बहाई दी ना तोहरे कहे से, लेकिन अब देखाई ना पारियो। हरहा भैंसी हमरे दूध लागत है, सब कुछ दही दूध घिउ सब बनत है, कब फुसलाए के तोहिन से मांगी लिए, कौन भरोसा उनका? अब उनके भैंसी तो है नहीं, सब बेच बाच डारिन, अब कौनो भरोसा नहीं, सब बेच बिकिन लिए। जा मामू न तका खड़े खड़े, कपड़ा चेंज करके आओ, बिटिया मुँहते हैं सब, जाओ अपने आप जाओ, सरकारी नले पइहाँ छाँट के आओ जाए। ठीक है अम्मा, हम जाइत है। बच गया ना, ज्यादा कहा नहीं मारी से हमारी अम्मा। मोटका। जाए दो बिटिया का बाप, अब ध्यान रखे, अब संझा ताई लौटी अउबै, यही बेगे में यहाँ दुई दुई ठैया डोलची, आ दुई ठैया डेब्बा भर लीना, यही ले अउबै आपन फिर लटकाए के, यही बेगे में यहाँ धरी के। हाँ, जाओ आराम से जाओ, बिटिया लइके जाए रही ना। हाँ, बिटिया का लइके जाबे, अउ का, तोहरे माथे छाड़ के जाबे, तोहरा खुदे तबीयत खराब है, लइके जाबे, अबे संझा ताई लइके भैया से कह दे, अबे भैया छोड़ दियो, वैसे से गाड़ी छोड़ दे, हम बैठाए ही हैं। हाँ, भैया से कह दिया, तुम्हारे भैया के पास तो चार पहिया का गाड़ी है, बैठाए घर ले छोड़ जइहैं, ऐसे साधन वाधन से पकड़ लियो, चली जाओ टेम्पू वम्पू। किरावा है कि नहीं तोहरे लगे? हाँ, किरावा भर का तो पैसा जुटाए हैं ना, अब जाई धीरे धीरे निकल लई, कौनो टेम्पू मिले तो बैठ लई। बच्ची, बच्ची रे, कह दे अम्मा से चाय लइके आवे। अरे लौटे रहन सासू अम्मा, लड़िकवा तो सब चले गए हैं दुआरे ख्याले। ला अच्छा पतोहिया तोहिन दे दे चाह पी लई, त जाई हमहूँ जौन है कि बराइन काकी खिया घूमी आई जाए। लियो पी लियो तो घूमी आ जाए, लियो ना। धीरे धीरे टहरा घूमा करो अपन, तबे सबे टही रहत, पाँव हाथ सही रहत, टहरी। बहरे घूमे, ज्यादा एक जगह बैठे से हाथ पाँव जाम होइ जात ही। अरे हमार पतोहिया अतना हमका ख्याल रखत ना, हमार ध्यान रखत कि समझो एकदम हमार बिटिया जैसे। अरे सासू अम्मा, माना तो बिटिया नहीं तो पतोहिया तो आबे करे ना। अच्छा जाई सासू अम्मा, फिर काम धंधा कई लई जाए, आज काम बहुत, कपड़ा वपड़ा लड़िकवन के बहुत निखरे धोआवे का। ए पतोहिया, हमरी जौन है कि साल वार निकाल ले, अब ठंडी थोड़ा थोड़ा सबेरे सबेरे लागे लागे हल्की हल्की, त साल निकाल ले, साल धोए डार, हमार स्वेटर वेटर मोजा मोजा सब धोए धोए फैलाई दे। 10-15 दिन बाद पहिरेन का परी, दिवाली आए रही, दीपावली के बाद ये पहिरेन का परी। अच्छा ठीक है सासू अम्मा, हमहू सोची रहे लड़िकवन का फुल पैजामी, फुल बनियाइन ई सब निखार दे गरम वाली, अपन धीरे धीरे शाम सुबेरे पहिरा करें। अउ का निकाल दिया, हमार नाती नतकुर जड़ाए ना। चलो ठीक है, अच्छा सासू अम्मा, फिर हम जाई धोए डारी निखार के बक्सवा मा से सबके कपड़ा फिर। जा धोए डार, जा, जा। पानी वानी तब हइये, मोटर वोटर फिट, कौनो दिक्कत ही नहीं, बटन दबाई से अपन टंकी उंकी भरिन जाई। अरे सासू अम्मा, अपने घरे कुल व्यवस्था है, अब कौन कमी? पहिले रहा हाथे से बम्बा चलावे के परत रहा तो थोड़ा दिक्कत ही परत रही, अब हमरे घर मा कौन कमी? हाँ, आराम से मोटर लगी, बटन दबाओ, खटाके पानी भरी जात टंकीवा में है। और का, तोरी खातिन सब व्यवस्था करवाई दिन, हम अकेली पतोह व्यवस्था न करउबे। चलो अच्छा जाई सासू अम्मा, फिर हम खाना बनाई, काम धंधा निपाटी के। अरे दीदा, अचानक है? गोड़ छुई दीदा। खुश रहा भौजी, बनी रहा, नीकी रहा। आवा बिटिया, बैठा, आए नातिन आई हमारी। कैसे बिटिया, अकेले अचानक, ना फोन करे ना पाती करे, ऐसे कैसे चली आवे अचानक? का बताई अपनी अम्मा से, अब यह ना कही कि दूध माठा लिए आन, आराम से बताउब, यही लगे नहीं बताउब, ठीक है। अरे का करी अम्मा, जौन है आवे का परा, हम कहन लाव हाल चाल ले आई जाए, जौन है कि का करी, हमरे मांगन शर्मा लागत है। नहीं नहीं, ये तो दीदा ठीक है कार्य। पतोहिया जा, पानी वानी ले आ जा अपनी नंद खातिन, नहीं तो कुछ पार्ले जी बिस्कुट लाया, नहीं बतासे लाया, कौन हुआ घरहिन के तवाही। हाँ, नहीं तो दूसर का आवा तो चाह पानी बनता है। हाँ, पानी लाया ही अम्मा का, कि दीदा चाह पी हो का? हे भौजी हमारी, पूछा तो चाह पी हो का, ई नहीं कि बनाए के लाए आवे। हमरे घर मा भैंसी नहीं लगती, जही रही तही खूब चाह बनाए बनाए पियवर दूध का पीत रहन। अब भैंसी नहीं तो का, जौन है कि चाह का तो तरस गए, एक साल होइ गए नहीं पिया, बनाई देते तो ठीक ही रहा अब, लेकिन का कही। अरे नाही भौजी, पानी ले आवा, कौनो जरूरी थोड़े, कौन हुआ वीआईपी मनई आहिन हम। हाँ, वही हम कहा कि कौन हुआ, कौनो बिना चाह पिए के आदत परी कि मूड़ पिराए लागी। पानी ले, बतासा ले, चाटे पी लियो। और बता बिटिया, सब ठीक है? पाहुन आहुन ठीक है? हाँ अम्मा, सब ठीक है, बस तुम्हरे पाहुन के थोड़ा तबीयत खराब है, और जौन है कि कमजोरी अमजोरी है उनके, चक्कर हुआ है कि आज उल्टी गए, गिरी पड़े रहे। अच्छा अच्छा बिटिया, फिर डॉक्टर वाक्टर का नहीं बुलाया? हले दीदा, बतासा जानो लड़िकवा सब खाए डारिन, खतम होइ गया, पानी पी लियो। अच्छा ठीक है भौजी, कौनो बात नहीं ना, अपने घर आए। अबे धरे दे तो भौजी, अबे पी लिया बे। तो का कहिन बिटिया डॉक्टर फिर? अरे का कहिन अम्मा, का होइगा दीदा, कुछ होइगा कहि के, का होइगा? अरे भौजी, वहाँ है ना कि जौन है तुम्हरी नंदुआई के, आज सबेरे में गए रहे पानी लगावे 5 बजे, तो चक्कर आए गवा, गिरी गए, घर मा आए जब तो खाए पिए रहे नहीं ना। अच्छा अच्छा, फिर का भवा, डॉक्टर का नहीं बुलायो? अरे भौजी, वहाँ तो बताई तो रहे अम्मा से, डॉक्टर का बुलाए तो डॉक्टर कहिन कि इनके आयरन के कमी है, कैल्शियम के कमी है, और कमजोरी है, खून का कमी है, इनका खवाए पियाए जाओ, और दूध, और दही, घी, माठा, ये सब ज्यादा ज्यादा सब व्यवस्था करके खवाओ, और जौन है कि फल फरूद खवाओ, तो वह जौन है फिर कहिन कि धीरे धीरे रिकवरी होइ जाई, मतलब ठीक होइ जाई है। नहीं नहीं बिटिया, कमजोरी है तो खवावे पियावे के तो परबे करी, अपन जौन है कि तो व्यवस्था करो बिटिया, का है ना। अब हियों देखो, लगती तो वैसे तीन तीन भैंसी हमारी। लगती तो है दीदा, लेकिन का है ना, सब दूध तो संझा को डेयरी पर चला जा, सुबेरे डेयरी पर माठा वाठा बनत तो घर मा लड़िकवा खाई लिया, 2 किलो दूध घर के खातिन बचाई तो चाह चूह बनत है, अब लड़िकवा पी जात है, बचत ही नहीं ना। हाँ बिटिया, बता भई है, अब यह है ना कि फिर अब हियाँ दू ठैया लड़िका इनके हैं, संझा सुबेरे हम पंचे चाह पी तो बिना चाह के रह नहीं पाई, जनतुए हैं, आदत परी है हियाँ सबके। और जौन है कि माठा वाठा बनत सबके खात पियत है, और जौन बचत संझा सुबेरे डेयरी पर जात है, 2 किलो घर की खातिन रखा जात है। तो बिटिया व्यवस्था अपन जौन है कि भाई टोला मोहल्ला में यहाँ अपन कहूँ काढ़े मांगे मिल जाए, अपन कई लियो, और का करी हो, फिरी खवावे पियावे तो परबई करी दमाद का। बतावा भला, संझा सुबेरे बताई पंचे चाय पिया थी, आ माठा दूध दही खात 2 किलो घर की खातिन बचावत। अरे का एक दिन ना चाय पी है तो का ना होई, एक दिन ना डेयरी पर का दिया है तो का ना चली? इनका हमार दर्द परेशानी, हमार गरीबी कुछ नहीं देखात है। अगर यही सब होत है तो हम हियाँ का करे का उबई करीत है? अपने टोला मोहल्ला में ना खरीद लेत, पैसा होती तब का करे का आइत तनी दूरी। अब माठा बनौती का घी किलवन इकट्ठा करे होइहैं भौजी, अपने नैहरे का सब भेजाई दिया है। अम्मा हमार टुकुर टुकुर द्याखा करती, यहू कुछ नहीं कहती, लेकिन मरजाल कबो हमका पंचन का एको चिम्मच घी दई दीन हुए आज तक का। बिटिया का कबो न दिया है, अकेली बिटिया है, लेकिन कबो ना बियाह कर दीन, न पूछिन कबो का परेशानी है का नहीं। अब मुँह फोर के का हम कही कि अम्मा जौन दई दिया हमका दूध माठा, जब साफे मना कर रही। अच्छा दीदा, हम जाइत है, वॉशिंग मशीन लगाए हैं ना, आज ठंडी के कपड़ा धोआवे का है अम्मा हुन के सबके, लड़कवन का साल सूटर सब, तो वॉशिंग मशीन में ये सब डारी है, हम जाई धोए धोए फैलाई दे जाए, मोटर चलत है, आ नहीं तो फिर जौन है कि घाम चला जाए तो झुरइहैं ना। ना हुआ तो दीदा तो तई बासन वासन फिर मंजाई लिए तू, तमाम फैले पारी है। जा बिटिया जा, मंजाई ले जाए, हमार बिटिया आवत तो खैर धंधा वंधा तो खूब कर दिया था। बतावा भला, बासन मांजे का ऑर्डर दे दीहिन दुई जनी, लेकिन ई नहीं एको बार कह सकती हमारे मनसवा के तबीयत खराब है। एको बार नहीं कह सकती भौजी ना अम्मा के लिए जाए दूध दही। अब का कही, अब भगवान बड़ी मजबूर है। भगवान ये दिन देखाई नहीं हमका कि बताओ नैहरे में है ये हाल है। सब कुछ होते हुए भी ये हाल है, बताओ कि एक दे नहीं सकती, एक दिन का डेयरी पर नहीं मना कर सकती, नहीं मना कर सकती। इतना पैसा कौड़ी सब कुछ भरा जा रहा, इतना खेती पाती सब कुछ, लेकिन मरजाल के दे दिए हमका 1 किलो का, 1 किलो का आधे किलो दे दिए, पौवा ही भर दे दिए। बड़ी आशा से हम दुई दुई डोलची धर के लइके बेगे में आए ना, अब का कही हम। चलो दीदा, फिर बासन वासन मंजाई लियो, चलो हम कपड़ा मशीन में लगाए हैं धोए लई। जा बिटिया जा, मंजाई ली जा बासन, नैहर नैहरे होत है बिटिया, जा काम धंधा करे के चाहिए, चाहे बियाह होई जाए, चाहे शादी होई जाए, नैहर नैहरे होत है। भौजिन भैया ई सब काम ही है। हाँ अम्मा, वो तो है ही है। ठीक है भौजी, बिटिया यहाँ बैठी रही अम्मा लगे, चलो मंजाए लई चले। एक कुल्ला चाह तक का नहीं पूछिन, वह सूख पानी दे दीन, अब बासन मंजाव का ऑर्डर दे दीन। आ बच्ची, जल्दी जल्दी काम धंधा कराई लिए तो संझा तक फिर चली जाए, लौटी जाए, काहे कि नंदोई जी की तबीयत खराब है, ज्यादा रुकबा तो नहीं ठीक है। हाँ भौजी, वो तो है ही है, हमहू चली आन नहीं घूमे टहरे। नहीं नहीं, ठीक है करियो, थोड़ा हमका काम का सहयोग मिल गए, चली आई तो बड़ा काम पड़ जात बहिनी, बड़ा भारी का दो तीन मंजिल का तो एक तो घर बना, बहारा तो बंटवारा, दिमाग खराब हो जात हमार। बतावा भला का जवाब द्यावा जाए अपने बिटिया का बाप का, हम बड़ी आशा से आयन रहे। हले दीदा, बासन लायन, बैठ के ऐसे ही मांज लियो। अब हम पानी ले आउबे, हम जाई मशीन में कपड़ा लगाए हैं, धोए डारी जाए, धो फैलाई दई। हाँ भौजी, धर दिया, ऐसे ही मान डारी हम। यही से कहत मनई आपन जड़ मजबूती रहत है, अपन मनसवा क कमाई, अपने मनसवा क कमाई का भरोसा रहत है। केहू नैहरे वालन का भरोसा न करे के चाही। आशा लगाई के बहुत आए नहीं कि हमें यहाँ हमार भाई, हमार भौजाई सब मोहात ही, हमार महतारी जिंदा है, वो मोहाए, लेकिन हियाँ सब बहुत पराया पराया है सब। बताओ, सब बहुत स्वार्थी खाली काम कहे। बस हम तो जानित रहन, हमका बियाहे शादी में एक महीना पहिले से बोलावत ही सब, जौन है कि मोहात ही, ई लिए बोलावत, लेकिन आज समझ में आई गवा कि ई खातिर नहीं बोलावत ही सब, खाली काम धंधा खातिर हमका बोलावत ही सब। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। सास ताना मरिहै, जेठानी ताना मरिहै। सास ताना मरिहै, जेठानी ताना मरिहै। अब नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। अब नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। अपने न रहत मनई नैहरे वाले आजकल इज्जत नहीं करती। जब अपन मजबूत मनसवा रहत, कमाई मजबूत रहत, तब बहिने नैहरे वाले इज्जत करत ही। अब बियाहे के बाद न महतारी परारी होई जाए, भौजाई भैया त परार रहत ही, समझो। का जवाब द्यावा जाए अपने बिटिया के बाप से? वह तो हमारी आशा में लखत होई कि आवत होई दूध दही लइके। का बताई भगवान, ऐसा दिन हमका देखाइन। अब की कैसे न कैसे पैसा जुटाई के हम भैंसी खरीद लिया। अब दूध माठा के बहुत बताओ, हमार मनसवा कमजोर है, लेकिन हमारी अम्मा एको दई नहीं कह सकत कि लिहे जाए बच्ची दूध माठा घिउ। किलवन घिउ अब देखा अलमारी में धरा है। का जानी बड़ी बियान लगाए देहिस बिटिया हमारी। अब बिटिया भूखी इनके रोआवे लागे। एक ठे कप रखा, गिलास यहू के उठाए ले जाते, मांजी धोए डरते, हमरी पतवा का छुट्टी मिल जाते। रोवत तो नहीं रही अम्मा बिटिया? हाँ बच्ची, थोड़ा थोड़ा ठुनके लागी रहा है, हमका लागत है भूखानी है। अब एका दूध दूध पियउतू है? हाँ अम्मा, दूध दूध ऊपर का पी लिया थे, रखा हुआ तो ती भौजी से कह दे कि ले आ पी लिए। अब कहाँ बच्ची रखा हुआ है, संझा कहिया चाह वाह बनावे खातिर रखे हुई तुम्हार भौजाई, ज्यादा बचत ही कहाँ, डेयरी पर चला जात है। लड़िकवा कहाँ पी गए हुए सब। अच्छा ठीक है अम्मा, कौनो बात नहीं, बासन वासन मांज डारा, अब हमका चले दी अम्मा, संझा होई गई है, अब धीरे धीरे चले दी, का बापो जौन है कि वह बेचारा कमजोर है। नहीं नहीं बच्चा ठीक है, जाओ ध्यान रखा अपने घर परिवार का है। हाँ अम्मा, डॉक्टर बताइन ना कि दूध माठा खवाए पियाए रहती, कमजोरी अमजोरी चली जाई जल्दी। अब का है ना अम्मा, परेशानी तो है, ये बहुत परेशानी है। कमाई धमाई समय ज्यादा नहीं है, वहाँ मजूरी धतूरी करत तुम दमाद जनतू तो है। अब पैसा कौड़ी तो नहीं जुटाए पावत, ज्यादा खर्चे घर का लोने तेन चलावा मुश्किल होइ जात है। अब दूध दही कहाँ से खरीदी, बड़ा महंगाई में घी कैसे खरीदबै? अब बच्ची खरीदक तो परबई करी देखो है। अब चाहे जैसे अपन उधार व्यवहार लेके अपन खरीद उरीद लिहो, अब बन बाद में यहाँ धीरे धीरे दमाद जब ठीक होइ जाए पाहुन तो कमाए के अपन अदा कर दिहो। अब का यही तना मनई चलौते घर गिरस्ती। बतावा भला हमार महतारी कही बीत के है भगवान, अपनी बिटिया का परेशानी नहीं दिखाते। बेटवा पतवा हम इतना रंभी गई कि बताओ बिटिया का परेशानी नहीं दिखात। इनका कौनो मतलब नहीं न बिटिया का परेशानी से। इतना कही रहन त बहिनो नहीं समझत, समझ के अनजान बनत है। अच्छा ठीक है अम्मा, चले दियो फिर, आए चली था फिर। हाँ बिटिया जाओ। यह नहीं कि 100-50 रुपया किरावे दे दिए लगाए के आन थोड़ा निखरी आवे किरावे भर का उधार व्यवहार मांग के लावा। चली था अम्मा फिर, ठीक है अम्मा, भौजी से बताई दी हो गई। हाँ जा बच्चा, तुम्हार भौजी काम धंधा छुट्टी नहीं पावत, कुछ करत धरत होई, अपन कपड़ा पड़ा इरेस पिरेस करत होई, कामो धंधा तो बहुत रहत है घर में। अतना बड़ा दो मंजिल तीन मंजिल घर बना है, अब बहारे बटवाने में टेम लाग जात, तुम्हारी भौजी बेचारी अकेली कहाँ ले करे। पतोहिया का बड़े मोहाती बेचारी, बेचारी बिटिया कुछ आबे न करे। चली था अम्मा फिर, नमस्ते। हाँ नमस्ते बिटिया, जाओ अच्छे से जाओ। अब का करे बिटिया, परेशानी तो है, लेकिन अब तुम्हार तो रोजे काम आए भाई, मंजूरी धतूरी वाले पाहुन मिले। अब तुम्हार मनसवा बने है तो भाई कष्ट तो सहाइन के परी, कहाँ तक कहेला फकइन जाई नैहरे से। पूरा संझा होइ गई, अबे हमारी सलोनिया का अम्मा आई नहीं ना, अत्ती देर होइ गई। का जनी भला इनके भईवा होती तो छाड़ी देती जल्दी से, चार पहिया गाड़ी है घरन में यहाँ अपन। सलोनी के पापा। अरे आइ गए, साले साहेब नहीं आए का छाड़े? नहीं भैया, घर में रहबे नहीं भैया, चले गए रहे ड्यूटी। अच्छा अच्छा, फिर कौनो बात ही नहीं, टेम्पू से आई? हाँ टेम्पू से आना। तबीयत कैसी है, थोड़ा आराम है? हाँ रे सलोनी के अम्मा, आराम तो है, चक्कर आवत रहा बे थोड़ी देर पहले। अच्छा अच्छा। लाई माठा माठा मिला कि नहीं, थोड़ा दूध उध लाई हुए तो ती चाह धरी दे, पिए के मन पी ले थोड़ा। अरे चाह का सलोनी के पापा, तीनी भैंसीवा लगती रही तो दुई तो छुटाई गई, एक बेच ली ना भैया हमार, हमका पता ही नहीं रही। आ दूध हो आता ही नहीं नैहरिया में, हम अचानक पहुँच गए, पूछा अम्मा से तो बताई दूध कहाँ, दोनों भैंसीवा छुटाई गई, एक बूंद दूध नहीं हुआ था। आ मोल लेती है भौजी मैं आधा किलो दूसरे के घर से तो चाह चूह का हुआ था, तो फिर का करी, फिर हम कहा अब जब हुए नैहरियन में नहीं हुआ तो फिर चली आवा है। का करी बताई तो नहीं सकित अपने सलोनिया के पापा का नहीं, ये जौन है दुखी होई जाई फिर आ गुस्सा करी। नहीं नहीं, वो तो हइये फिर, चलो कौनो बात ही नहीं ना, अपन धीरे धीरे पैसा वैसा कमाबे तब देखब अपन, फिर ले ले आबे पौवा खाड़ घी उऊ कहूँ, फिर धीरे धीरे एक चम्मच दाली वाली में डार दीन करियो। हाँ सलोनी के पापा। अच्छा तुम रोओ ना, टेंशन ना लियो, अता उदास ना हुआ, कौनो बात नहीं ना, अपन धीरे धीरे हम ठीक हो जाबे। का करी बहिनी, बड़ी बड़ा रोवाई छूटा था। अपने सलोनिया के बाप से हम सच्चाई नहीं बताई सकी तो अपने नैहरे के नहीं का कही। बड़ा उम्मीद लगाए बैठे रहा होई, लेकिन वह है ना, यह जांग खोलो तो बेइज्जती, वह जांग खोलो तो बेइज्जती। नैहरे का बुराई तो नहीं कर सकी था। का करी बहिनी, ऐसा हम मजबूर हैं नबकी के पूछो ना। यह गरीबी कहू का न दिया भगवान। कहावत अपने नहीं तो सपने नहीं। भैया बाबू बहिनी मोरे, बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी हुई जरूर कमेंट करके बतायो। कहावत है कि जब अपने रहत दूध माठा घिउ या पैसा कौड़ी तो मनई सबे दियात है, और जब अपने कौनो चीज बत सामान पैसा कौड़ी नहीं रहा तो मनई दिए से इनकार करत, चाहे वो अपन महतारिन काहे ना हुए, भाई भौजाइन काहे ना हुए। वह कहावत सच्चाई है, सच्चाई है बहिनी, सच्चाई। आप लोगन का ये वीडियो कैसी लगी हुई जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय बहिनी भैया ओरे जरूर दियो। आजकल यह सच्चाई है, पैसा वालन का मनई पैसा दियात है।